चला जा, आज ना हम घर से केहू ना रह देबा। आज निकला हमरे घर से, निकल ले, कहाँ गइले? अरे, निकल, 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 निकल। आ, निकल। दुल्हनिया। दुल्हनिया, ओ, कहूँ के ना रह देबा हम यहीं में, ओ। यार, निकल, निकल, निकल। कौनो हम घर में ना रह देबा। अरे बहिनी, लड़कवा लड़के ढंग नहीं। कौन मर जा। अपने संग संग तू हमारे को जिंदगी नाश करत हो, लजैलू ना तू। कौनो में आइबू ना है। का लेबे, का ले प्यार से ना मानबू तू? पुलिस दरोगा के थाने। तोहार इतना डंडवा हिरका दे पुलिसवा। त हमार सांस फूलत है। दूसरे हमार बिटिया पतोह एक घोट चाय न दे दिन त चैया उया पी ले त हमार ससिया ऊ होइ जाए। लेकिन ई लड़की कुछ सुने वाली ना है। एक पतोह हमार बा, ओकर त फरियाबे न करी। ए पूनम, पूनम। को? चाय पानी ना मिली? खाली ना आई। अरे, आवा ने तोहे अबे हम खुमुच देबो ही आइ के। अरे भाई, बर्तन माज बैठल खाली हो का? चैया लिया ली। ली आवत है। जल्दी से लेके आ। आग लगल बा तोरे धुआं कसही के, चहिए पिए के तोहे चाहला दिन भर। सवेरे उठल सुतल। अरे माई हो। बरधा के नहीं है, रोज बीमारी चापे रही, माई हो, बप्पा हो, दैया हो, दद्दा हो करिए। बरधा के नहीं, पाले है ना मैं बरधा। हला चाय। ई चाय हो, न चाय पत्ती देना था, न चीनी देना था, मन। कैसे महकत है रे, छेड़ी मुते के नहीं। गैया मूतर और रोक के पी के मर जा। पीला वही, चाय पिया है अपन, मैं ना चाय चार चाय। हाँ, तो करिए चाय तो कैसन लगी? तो दूध ना डाल, जर गल दूध। कहाँ दूधवा आयन? हाँ, तो रेनुआ तो 1 लीटर दूध ले ले रहा ना, आधा पानी, आधा दूध नहीं देले बा। रेनुआ, का करी? रेनुआ तो अड़स गई लिया। अड़स गए दूध ले ले, बलटारा से दूध ले, चोखा के नहीं मुँह बढ़ेगा, आधा पी के, आधा पानी नहीं के दे दे, इसके लिए भैया रख दे, बना दे पनीर। बलटारा पानी में के देबे के, उ में धर दे ले सिए। अरे, उ ते तरा खुदा कसम खरी तेज है, हम जानते नहीं, मैं सिखावे आइल हूँ। उतना तई अखलन को के रखल करा कि जितना चल जाए। कुल छोड़ा, पहले ही बतावा। हाँ। कि 5 साल होइ गया लोग के, देवरनिया के। हाँ। उ आई कि नहीं आई? आई, काहे नहीं आई? तो कहिया आई? न बुढ़ऊ बायन घरे, न तोहर बेटवा बायन घरे, कैसे आई? जा तू लिया मलकिन, तो तू जा लिया आवा। हम केथा के मलकिन, घंट मलकिन है, हम केथा के मलकिन नहीं, तू कुल बिना तू मलखा देखेबू, दाल नून तू जोगइबू, दाल नून तू मंगइबू, पैसा कौड़ी अरे तोरे तो हाथ दाल में। नून मंगावे वाली बात अपने जगह है भाई, जियत हऊ तब बिटिया पतोह तोहई लिए तू तो चाहत कि हम मर जाए तो खटिया खाली हो जाए। खाली तो और आराम दुआरे सुतब हम और का। दुआरे सुतई तो तोह चाहता है हम, और तोह का चाहत हम? मर जाबो के टेंशन खत्म हो जाए। तो कहत रहे हैं, सबही ताना मेहनत मारत बा, जा तू न लिया। चला चली जा, हम जाब लिया समधिया ने। तो का करबू, अब बेटवा ना हन, पतोह ना है, और बेटवा ना है, बुढ़ऊ ना हन, तो के जाई ना अपने बाबू फोन कर दे, जाए ले ले आवा। हमार बाबू कहाँ है? बाबू बम्बई हैं, बाबू संग रहा ना, एक कंपनी में दू जने रहा ना। तोहार बउओ ना हो, के हम भेजी? तो हई जा के चिरौरी जिन करा। हमार बात सुना, चिरौरी मत करा, फोन कर दे है कि भैया हम आवत है ला, उन्होंने वहाँ से अपन तैयार बैयार कर, भैया गाड़ी भेज दे, वहाँ डकात है, अभी बजरिया में खड़ी रहा तू, अपन बैठ के चलिया। चला, ठीक है, अच्छा, जब लियो ले, चला। का कहत हऊ? चल जावे। रेनुआ पूछी? पूछ रहा, उहो चली सथवा। ए रेनू, रेनू। का हो? तोहार बिटिया थोथा के नहीं सुनत ना। हे राम, बिटिया थोथा खाली हुआ, कहू जिन, बता देत है। का बोलो? यहाँ आ बहिनी। बहिनी हो, मुँह पर ओकरे बोले के नहीं, चोथलता दे बनिया घिचले राखी लगाई। का भल माई? ए बहिनी, कहत है। हाँ, बोल। कि 5 साल होइ गए लोग के गइले, दोंगो नहीं आया लोग कर, दोंगे काल तब से फिर कहाँ तेंगे आई। तब बस त गल बन तार भैया बम्बई, त आई कि नहीं आई? अब माई के ऊपर हम आई मंगाई त कहे आई ना। जैसे हमार कहे मतलब जुग जमाना देखत बा, सात लड़का के माई भाग जात बा, 12 लड़का के माई भाग जात बा। तो सही बात है ना, माई के भेज के मंगावे के चाहिए ना, माई के तो कोनो टेंशन ना रहत, माई खाली अपन पेट लौकत बा, खाए के मिलत बा भर थरिया, सूते के भर नींद मिलत बा। सुत जा, लो, सुत जा, जो। देख लई है करतब है। जब तोने के हम भर पेट जब पाँच ठे पैदा कइले हो, तो सुना बूढ़ा पहिले। ना सुना, पहिले हमेशा टोल करला हम। ना करी, पहिले उठ के बैठा, पहिले दुनिया से हँसी हँसारा जिन करा। सियान लड़की है, अगर कबहूँ ऊँच नीच कत्तो हो जाई, त अपने सबके मत्थे मढ़ाई। ओकर जवाई जाए लियावे ना, जवाई ओकर 1 रुपया देत, जवाई यहाँ हाला। जवाई ओकर हा। कमा के के देत हा? तोहार भतार दे, ओकर खर्चा देखे भी ना। अरे बहिनी, कहते जैसे 10 जने खइहैं, से जने अउर न खइहैं, ओकरा तो कुकुर बिलार खात है। तोहार लइकवा खुदा निकम्मा हो, उन्हें अगर चढ़ जइहैं नीमक पानी लेके ना, तो कौनो ओरी के ना हो। त तू कहता तो ओकर नीमक अपने खौला देहू ना। हाँ, खौला देहू ना। तो तोहार लइका में कमी है ना, दे चाहे ना दे, ओके लियावा, देखा। हमार बतिया सुना, लियावा, नहीं कौनो ऊपर नीचे कुछ हो जाई, अपन अभी ना मेहरी के रही, तबो तो सब चर थूकी। हाँ। थूकत का है ना, जेकर जैसन चाल है, ओके चला, ठीक है, ठीक है, हम ठीक है, हम बतिया लेते ओकरे माई से। ठीक है? जा बतिया ला। जी। हाँ। लड़का पान। चला जा, आ त मत करत हूँ, तो भौजाई ना मार के मंगा ले, चुप। जाने कि नहीं, तेरे कुछ लगा था। तोर भतार कमाई दे दे। कमा के देते, वही कोखिया में से पैदा कर लिए वो भवा के ना। जो लियो के लायक निकला ला, के करे लायक रहा ला। रेणु, हाँ? लेहे ही मोबाइल, तहू दे ना पावत है का? भुला जात है। कहलू, हाँ? हट, ए राजा, लड़ा जा लोगन, हम जात हइला। अब तक करत गइल है लोगन एकदम। आय हरे। कैले हैं। हमें तो लगा ला कि ओकरे के देंगे माई दूसरे के चल गइल एकदम। ए, नेक्स्ट साथे ने, नेक्स्ट साथे देखा हम का करी थे। ए, नेक्स्ट साथे ने बहुत अत्याचार ने करे हैं ना, कुछ ना। नाचत है जैसे नंगा धोती नाच के आने के नाम पे एकर जैसे मिरमिरी लगा। जना तक के अंतर से लेके आई है। अब तू जाना, तोहर माई है ना, हम कुछ कह ना सकी। माई है त का? हम कहती कि बियाह शादी कैलू इतना लागत लगा के, छोड़ले हूँ नैहरे में। अब कुछ हो जाई त का होई? तोहरा ना रुका, लड़किया से फोन करती, तोहर आवे के मन है कि ना आवे के मन है? हाँ, बतिया ले। हेलो। हाँ, हेलो। हाँ भाभी, प्रणाम। खुश रहा, खुश रहा। और? और भाभी, कैसे हऊ? हम ठीक है, तू कैसे हऊ? हम ठीक है भाभी। और बतावा, तबीयत, तबीयत? तबीयत, तबीयत कुल ठीक है। ये बहिनी रहली न, तो बहिनी कहत रहनी है कि भौजी मंगाए ले, माई से कहो मंगाए ले ओके, तब हाँ, तो फोनवा एको बेरी करे के चाही न अम्मा के। अगर अम्मा करती तो काहे न आई मनई? माइयो तो कहत रहले कि ये देखा, कुल गलती है माई का। मांगा नहीं। चला ठीक है, कल हो सके तो उन्हें भेजब, और तू अपने माई से कह देहा ना कि गाड़ी जाई बैठा के चौराहा पर ले पहुँचा दिहे, तो हम वहीं से फिर बूढ़ा बैठ के चली अइहें। अच्छा। ठीक है? ठीक है, भेज दो अम्मा। ना बूढ़ा जइहें तो फिर बहिनी के भेजब। केहू के भेज दो, जरूर भेज दो आना के लिए। ठीक है, रखत है। ठीक है। देखला, अब का कहबू? मुँह रोपे रहिला आवत बा। ई खुदर रद्द हम तरिया हमार। हमरा लगना कि तोहर भयवा तोरे माई कहियो ना। हाँ, सब खुश रहला कि हमार बिटिया पतोह हमरे लगे रहा, भरल है घर दुआर। एन कहिया ना बियाह के गवन लिया के छोड़ले हैं नैहरे में राज करा बेटा। अच्छा, भागा परा जाए कुछ होए तो तोहरा ना मुँह खराब होई, तोहरे बेटउआ का ना मुँह खराब होई। फलनवा का मेहरिया भाग गई, फलनवा का छोटकी पतोहिया भाग हला पकड़ा चली, तोहरे माई के लिए मनाई पहिले, चला। चला, मनाई। चला, बढ़ो, तू भी बढ़, चला। आए सुत्ते बहनी, रोन कहथिन जा लिया आवा, केकरे भरोसे हम लिया आई, के ओकर खर्चा पानी देखी, बतावा। ए बूढ़ा, हला ई बैग पकड़ा अपन। का से बैग पकड़ावत हो? वादा डन हो गल, ओकर माई तैयार उयार कइले हैं। के मलकिन के रहा भैया? मलकिन के रहा? के वो दो रखे से? हम रखे हैं। तू मलकिन हो? मलकिन है चाहे नहीं, बिटिया पतोह है, तू ना जाबू ना, तो के जाई? तब का माई भेज दे जाके लिया आवा। जा तो ले लो बहिनी, हम ना जाब, तबीयत पानी ना ठीक है। काहे? काहे? ध्यान है तोर जे मलकनवा कहे जे वो दो रहते जा लिया आवे ना। अब तो हमारे घर में कोनो गिनतिये ना रह गई, मलकिने नहीं तेन जा लिया आवे। उठा पहिले तू दुआरे, उठा। या तोरे ना समझ में, उठा पहिले। हाँ तो। खाए से चला। से खाली घर ना हमार बिजनेसमैन भइलन की भेजना जा ना सकत ही। चला। हाँ, बिजनेसमैन है भइला। परदेस। अब तो लोगन के जमाना आ गेल, बिजनेसमैन हो, जब जिंदगी भर हमरे पेटे के लड़की लड़का हमें सिखावत जा कि के आने के, कि के पठवे के, कि ना आना पठवे के है। आ गए दुआ, बतावा, बतावा। हे ले टांगा। ओहर से आए रेनू, त वो तो एकदम पूरा दुआर गोठ के आए, ओहर से आए, एहर से जिन आए, वो एहर जिन आए, ओहर से आए। हे ले टांगा। तू कैसे पूछ के वो दवा रखू, हम ही बताए दा। तोरे बिटिया से। हाँ, बिटिया से, बिटिया चली आए, हम काहे जाई? ता जाई बिलिया कइबी। ता जाई बिलिया कइबी। कटैया कुकुरिया बते जब काटला ना, मर काटी ना। मर जा। तोके आनंद न जबू, तब तो है काट नहीं। उना पतो है? आय? देखबू खर्चा, तोरे जवाई कमाई के देखा, इनके जवाई कमाई देखा। हाँ, तू अच्छा, ऐसे हो, अगर खातो ऐसे वो खाई। अगर हम न कही, तो इहो के नहीं जेठनिया ना चाहत बा। अब देख ला तो हम यही है, का रे? ए, कुकुरन से त हम परेशान हो गली। दूर रे। अगर हम कहित कि जिन लिया बूढ़ा, तो भौजैया ना चाहत बा कहतू। नहीं, कदे जाके लिया के आओ। जो अब इनमें गलती के का, तोर मतारी का कि हमार? क्या पतोह हो, उहो पतोहिया है। इतना लागत लगा के बियाह कइले है। आए, सब का कही, गाँव थूकत होई कि इतना दिन हो गल बहनी बियाह कइले। ले चप्पल दे जाई, चप्पल दे। हम लाई टांगा। दे दे भौजी चप्पल जाके। पैसा दे दिए। भाड़ा किराया मित्र बैठा के। बुढ़ऊ पैसा देहे होंगे तो तोरे पास पैसा ना। बाइक दिन छुआ, पैसा ले दे दो। अब देख ला, अब बतावा हम कहाँ दे बुढ़ऊ एन्हे जैसन भैया। भैया बाबू भेजे रहलन, का कइलू पैसवा? तू जाना। का कइलू पैसवा? खाली अपनी जालू बाजार चाटल। गड़वा काम तो, तो गड़वा के दे। गड़वा के देहलू। खाली गड़वा ही भरे में आल लाल। तो आवाला शीशी बोतल महीना में चट्टे पियलू, ओके बिदा, उ दबा के रखले। इनके कमाई छीन रो का? हम ना जानी, तब बहिनी से पूछ ला। पैसा दे दे, बहिनी, बहिनी के मिलाए हो, तो मिलल हो, तो एक दिन बताई तो है। अब भले ही नियरा बियाह कइले हो ना, दूर एक दिन रहता चल जात। अब कुछो कइ लेई ना, तोहरे समझ ही में आ जाए। काय का ले? चप्पल लेके आवत हमरे घरे बा, कह दी, जहाँ करे तहाँ। रहने भाई, जब ले बोलत रहा, जान तू आजकल के जमाना कितना जरत है, दहेज में लिखा देंगे ओकर बाप भाई ना, तो तोहर कपार में जौन चार ठे बार है ना, कुल ऊपर के चल जाए। जब पिछौड़ी न ले जाए, अपना चादर या कुछ वैसे ले आए क्या? हाँ, आप जा। पिछौड़ी कौन जरूरत बहिनी? हाँ। नथिन में गवाना ना, पिछौड़ी लेके जाइए। अब पिछौड़ी, पितम्बर कौन जरूरत है? जिनकर पिछौड़ी पितम्बर आई? हाँ, लिया आते थे, ला लिया के चाटू। आइबू हमर से के माई काम ना करो, तब तो है हम बताए। तो आ तू जा लिया के आवा, उ आई अपन करी, खाई, जैसे सब करत खात है ना, जैसे बड़की भौजी करत खात है, वैसे वो करी। जा लियावा, जैसन करबू, वैसन वो हमरे सवा करी। कहो। तब का? दे, दे, धधाई लेउ ना, कुल ऐठन तोहार तोड़ी, घबरा दे। अब धधा ले, अब आई ऐठन तोड़ी तो का करे, को छोड़ी दे, तब रहाई दे। नहीं जवन लिया। करे के ओकर मन ही, जवन ओकर मन में तवन उ करी। ले कपारे पे कोदा दराम सबकर लेके झझोर, आपन तबीयत देखी, सबको झझोर देखी। अब का कहा तो कुछ कहबू अपने माई के? का कही? मतारी तू ढील होबू तब तोहार माई हो देखा कुछ करिया, हम ना जाए, तू टाइट होबू तब। जा, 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 लिया के आवा ना तो। चला। अब हमें जा, लिया के, चल, हाँ। जा। मैं मीठा ले, ले जा। कुछ ना ले जा, पैसा दे दे। दे जाऊ पैसा बा, अपनी जब कमाई। हाँ, भर ले, बैगे में भर ले ना। आवाला यही से नोटिया ना बाऊ भेजलन, देखू, एक शीशी ना खतम होई, से भूखी का टैबलेट आ जाई, शीशी आ जाई, ई ना कबो कही कि हम बड़की पतोहियो के मंगा के, हमारा मतारी है तका से। बड़की पतोहिया बदे उनका अँखिया फूट जाला, उनके दिनौनी मोतिया बिल्कुल चापे रहाला। भीतरा भीतरा काजू है, मुनक्का मंगा मंगा खा ली, पतवा आना पठो भी देख, या का कही सब देसी है, कहीं ना कि बियाह करके छोड़ले बाटे ना। अरे वो तो तोर बेटउआ है, यही कोखिया में केहू चला जाए दे, चला चली बहिनी, चला हटावा। चला। चला, गई रहली आके आवत। हे भैया, का बा? यही उतार दे जला, जा तू अपन घरे चला ऐसे लिए चल जा। रुको, गोड़वा धरी अपने भैया के। धर, धर, जा भैया के चल जा तू, काहे ना, काहे ना ठीक है जा भैया, तू। अपन ख्याल करिया ना। हाँ, जा, जा। हम भौजी से कह दे बढ़िया से गए पहुँचाए दे। चल, चल। चला, जा, जा। ठीक है भैया, जाते हैं। जा, ऐसे बहिन, दे दे, हम जुड़वा अभी ना, चला। चला, चला, सो पकड़ के उतारे, थोड़ी न चला तू। नहीं अम्मा, चल जाओ। 1 किलो मिठवा ना उन्ने कटल देवे बिना। अब का करबू, लिया के जल्दी में छोड़ देहन है। अगर ऐसन तोर भाई बाप 1 किलो मीठा ना अटल तोरे भाई बापन के। अब का हमरे भाई बाप के कौन कमी बा, बतावा? एमा तहार कमी है, तू बिना फोन कइले ना बिना बोलैले। एक दिन फोन कर दू, फिर दोबारा ना करू, कहाँ माई बाप बस ना रचको घूघट बा, ना कुछ बा। नया फैशन है। नया फैशन है। फैशनदार भइल है इन्हें। कहाँ गऊ ए रेनू? आवे भौजाई अपन लग जा, धदान रहू ना। जा, ना लग जा, जा तू ना। अरे, मेरी माई। जा। ओकरे भाई बापन के किलो मीठो ना, ओकरे कुछ ना आटा। चल, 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 चल घरे। चल, चल, जा, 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 लेके जाओ, पी ले, पी ले, हाँ, तो मलपवा। दुआरे, दुआरे बैठ के माया गोर, चल। मोदा ले ले, मोदा। तकिया पहिने सके, तकिया। अरे मोरी माई रे। जा लिया के। जा धधा लऊ ना पी पाएला। हे जी मोरी माई। एक तो एकर नैहर इतना दूरे बा, ओकर भाई लिया न पहुँचा दे, नहीं तो और परेशान भइल लेके। के के ले गल होई तो अत भइल ला। ए बड़की, यहाँ आ। आवत है। आओ तो यहाँ जल्दी आ। जल्दी, हमरे बहुत थकान लगी, एक लोटा पानी दे दे, तो कुल मिला पी लेइत हम। लिया देले, ठीक है? हाँ। अब देखू, आज कुल सिखावा पढ़ावा हमरे बस का ना बा कि हम देख पाई। एमे सिखावे पढ़ावे कहा बूढ़ा, झूठा परेशान भय हऊ। का सिखावे पढ़ावे को में? उ को ह, लुकी है, दो, दो लुका वाली है। सब लुहकाला, बियाह शादी होला, सब सुधर जाला। ठीक है ना, लुहकाला सब। तो ठीक हला, आ गइल ह, अब सीख ले सब। बियाह गौना पहिले केहू के बुद्धि ना, बाद जब बियाह हो जाए, सब करे बुद्धि। हाँ, तो जा कुछ सिखा, तो हम सूतत हिला, हम तो चाह बना के आ नमकीन जो बना के वो दे दे। जा। अब तोहार चाह चाहत बा, नमकीन चाहत बा, निपोर चंखा चाहत ए बा। भौजी रे, कहो। कहत ही ना, भौजी त आइल ठीक ह, बाकी इसमें गर्मी कैसन साल ओढ़ के आइल रे। ए बहनी, वह त हमहू सोचे है, लेकिन अब पूछे ना है। माई तने पे पिछौड़ी लेके जाए, कतरल ने के खा पिछौड़ी। चले माई, हमारा कचकचाए लगी। जिनका बहनी हमहू देखे त शंका भरे कैसन चदरा साल ओढ़ के गर्मिया में। चला, अजी, ओकर मुँह एकदम बन्ना सुखाए लौकत। तब वो हरिया चला कि का चाहत हो, हमारो कचौड़ी निकले तोहरा। ए, का तूने फुसुर फुसुर करते हुए बता दा हमके। कुछ ना, कहत है कि माई थक गई है, लेके आई ले पतोहिया के, चली चाह बनवा दी भौजी से। ए, ये तो बना के बिटिया हो, तो ते गोड़ बना के दे दे, तू जिए जब तक रह तू, जब तक। चल बना के चाह दिवावत ही। जा। जौन पतोहिया के लिया कैली, वैसे भिजवावत ही। चला, माई से मना कुछ कहबो, माई तो लगी हमें चौंचियाए। हम जाथी ला गोबर उठावे, आ तू करा चाय बना के लेके आवे, यहीं बैठ के मांग ला। बैठा पहले तू। अरे हम ना बैठा तू अढ़ाईबू तो तोहार अढ़ावल करी बोलावा। अरे यार, हम का ए छोटकी भौजी, यहाँ आवा। कहो ही। ये रहा पारी के ब्लाउज हमार ना सही सियाल भौजी। छोड़ा, देखे दे। ब्लाउज छोड़ा, पहले मर्दा जान दे। कैसे नहीं साल चदरा ओढ़ के आए ना, ये बड़ी उहा बतिया तो तोसे हम कहे है कि बतावा, गर्मी में ई साल ओढ़ के आवत है। यहाँ धोती जीव सांसत में वैसा नहीं लेबा, और साल ओढ़ के आइल बा चदरा। हमहू सोच में पड़ल है। आखिर तैसन कौन बात है? का भल दीदी? का भयल? ये कैसे नहीं लुगा कहो बैठा। का भयल? बैठबू तब ना। तार तबियत उबियत ना सही है का? नहीं, ठीक है। त कैसन ओढ़े हो, इतना गर्मी पड़त है, लाइट भी ना है, कूलर भी ना चलत है। आदत पड़ गेल है ऐसन। आदत पड़ गेल है कि कुछ बात है बहिनी? हमहू के तो शक होत है भौजी कुछ कुछ। जा तू तो ऐसे चाय बना लियो तू। ठीक है। आ ई कुल ओढ़ा सोढ़ा मत यहाँ। गरमत है, ओढ़ा ओढ़ा जी। फेंक दो हर उतार के। ऐसे आदत पर ना देखा। नहीं तो आदत अपन छुड़ावा। जा। कैसन बहिनी लहबर रही, कखे चिथरा ओढ़ा ले। पता नहीं यार, हमको तो बड़ा अजीब टाइप लगत है जैसे। जा वही मायके में बैठा, चहिया लेके आई ने, तो पता चली। चला ठीक है, चला। हम गोबर उठा देते हैं। जा। अरे भाई। करे चहिया बहन तक ना आए? ला, अम्मा, हाँ, लेके तो आई गए, पीला। चाय आ गई? अच्छा। बड़ी गर्मी हो तो अम्मा, एकदम जिया जैसे ना को ए अइया, ए हमार सास, ई का तू ओढ़े हो चिथरी चिथरा, ओ छोड़, छोड़, ई कौन सा ओढ़े? तो ओढ़े को, छोड़, छोड़, का ओढ़े रे? गरम। ते खड़ी होते, ते खड़ी होता। का भल, काहे खड़ी? ते खड़ी होते, खड़ी होते, ते बड़की भौजी। ते खड़ी होता। गोबरा उठ गल, यहाँ आवा। का बात माई? कोई देखो उखो तो नहीं? का देखी? ए पुन्नी, मलकिनिया, त मलकिन है ना यहाँ आ। का भल अम्मा? सरक बहिनी। कैसन ई साल ओढ़ घूमत ह घरवा में, गर्मिया में तनी? कहे हता तो कहा था कि हम स्टाइल ओढ़िला, हमारा आदत पड़ गया ना। अच्छा, ओकर बेटवा देख। केकर? ए। कैसन चिकना है। अरे, एकर पेड़ुइया निकलल है। ए, ते खड़ी, खड़ी, खड़ी हो, तेज खड़ी हो, तेज खड़ी हो। पेड़ुइया निकलल है कि एकर ते देख, कुछ बात लगत हमें ते। तोहर लइकवा गयल होला। पता न, हमें का पता। त 3 साल भल गइले त पता ना। रोज में बताए बाबा, दांत में बताए, चपावा दांत हम तोड़ब। तोरे मन के कुल भयल है। उनके मन का भल है कि तोरे मन का भल है? ई त हमार माई खुदा हो जाला। एकर माई हम ना, ई हमार माई है। हम त कहिए से कहत रहे, मंगा ले, मंगा ले, मंगा ले। ए। हाँ, त जवन हमने सोचत रहे, उ हो गए। हे दुल्हन। हाँ, त जवानी ओकर बांध तोड़ ले, अपन जाके समझी है। हे दुल्हन। का अम्मा? एक बात पूछी? पूछा। कहाँ रह रही त चदरी बिछाए ले ली रे बिना गौने का? अरे, अरे, चदरी ना बिछा रहे। हाँ। देखा, खिस खिस हंसा लो, हमारे तोहार जरा जीव जर ना। ई जब के पूछल का सही से जवाब दिल कर, खिस खिस हंसल जिनका तोरे चक्कर हम चार बात सुनत हईला। का सुन, जब इन विदाई भी दे 3 साल से हो गए, एको दिन फोनो ना कहीं, जुनो पूछो ना, ना इनका बेटवा करन नहीं करन, हमारे खेरल नहीं रे के यार ना, उनको साथे फंस गए। आय हो बापा, अब हमार इज्जत गइल पानी में, गइल भैंस पानी में। अपने माइक कला दिखाया, अब तू देखा अपने माइक कला। हमें मत माई दिखावा। कला देखो, एकरे मन के भलाई, जरे मलकिन भइल है। ए, ननद रानी ने, जो भौजाई ने। तोरे मन का भला, तोरे मन का भला, तोरे मन का भला। नकिया तोर कटा देलेस, नकिया तोर कटा देलेस। माई। बियाह के ले रही ना, जितना त खनवा गइया गोरू खा लेन, उतना खनवा खा के उ न परल रहे, बचावत रहली ना। नाक कटवा देलेस। कौने कारण मुँह खोल के रखेली रे? बिना बतैली तो अब का करी? वो गनवा कहती कैसे है ना? सासू पूछे नहीं बतिया, एक बिना गौने का कहाँ सासू केकर जन्मल होरी लवा हो? तो केकर जन्मल हो रे? कुल दोष तोहरे माई का ह। गुडुआ का? यही के मारो के अब ए, कौन गुडुआ? अरे गुडुआ के जन्मा है। हमरे बगलिया के हमारे यार बहुत अरे तब वो और का, क्या है? लड़कवा लड़ाई उड़ाई जाई। लड़ाई तो भोसड़ी चाहे जवन हो। जो छोड़ दी। जवाइन लेके आ। जो तय सठौरता सौर कमो, कंगन ले, हमसे का मतलब मंगाई दे रे, तू पियरी गड़ाई ले। ए बहिनी, लजाइलू ना? कथा के लाज। उनका मोर के फोड़ नहीं देना है, मम्मी। मत मारा, ना, हम 100 धारा में फंसा देबे, जिंदगी रद्द हो जाई। तोहार धारा तोरे उमर डाल देबे, जैसे तो बुला दे, सोनमरी दे, जिंदगी खराब हो जाता है। चुप रहनी, फंसाई तो है कि जन बउराइलो बुढ़ाई में तहार कुल जौन कहत रहे हम ना, जौन हमरे मनवा में चुरत रहे, उ से मनवा आइ के। ई तो कुल तोहर मतारी करतब ह। कुल यही करा धीरे धीरे 5 साल जो है, जो दिन और आइ गेल ना। अरे तहार जवानी ना थामल करता, दूसर भतार लगलू पीछे। रेंगला जन 1 मिनट ना माना, तू तो बहुत दूरी टाइम। तहार तो बुढ़ाई में जवानी चर्चा रहला, साल भर न होई बाऊ, क्या बा, आवा करे लगल। उ तो भाई जवान जट्ठा है ना। दे तो ही दे तू ना, तोर जोइया खाओ। हमहने के दांत मत पीसा, हमहने के दांत बिल्कुल पीसा एकरे मन का भयल, समझन? कुल कइले। हमहने के दांत मत पीसे। मलेश की खानदान का नाक कटवा दे। नाक अरे हम ही बोले का दूसर भतार पीछे, उ नाक तू काहे ना आ गइलू आने बदे? साल भीतर जब दोंगवा लियलू, कहीं गल तीसरे में दोंगवा आई, तो कहीं दो साल भीतर आई। हाँ? जब दोंगवा तो फिर विदाई करके ना निकल के? पाँचवें में। तोहर जबनिया बंद कर दे, जबान बंद कर लू। सुन ला। मारा मत, हम बता देते। ओकरे प्यार का निशानी है। जाए प्यार के जाए, हमरे घर ठिकाना। काहे जाई? रंडी मतिन हंसत, इनके लाज ना, मुस्की मारत है। चोरी कर ले का? अब तू तो चोरी ना करे, गांड मरा के चोरी ना करे। ना, चोरी ना कर लेला। अब कहो हमार ये प्यार, हमार प्यार हमें दे ले। तो का गांड मरा दे, हमरे घर आइलू, का करे आऊ, छिनरो? तो का करे, बियाहवा करे, जिंदगी हमार नाश करे। दूसरे से तो जन्माओ बिना करे बे। जन्मैबा करब, काहे ना, जब 5 साल विदाई ना करबू, ना मंगैबू, तो केहू के साथे उखी डारी जइबा करब। लेकिन हे बहिनी, ये बतिया सही है, अपने घरे ही रही तो बड़ी बेइज्जती होई। रखा। हाथे गोड़े मार के भगावा जाए अपन नैहरो। जो हमरे घर ठिकाना बा। एकर बाबू, एकर भाई फोन करे। लोला इतना तेज बाटे, हम का बताएं बहिनी, कौन मुँह लेके कैसे कहा। केहू जने बुलाया मत, भगाए वाला सिस्टम एकदम निकारा मत। नहीं जिंदगी सबकर एक दो तीन कह दे। एक दो तीन चार में तो बंद कर ढक्कन लगाए के। बुढ़ा तो छू तो मत, ठीक है? हम कहो ये बहिनी, का? तोरे लाज शरम ना लगा? अब तो गलती करी दे। ई के गलती कही जाला? गलती अनजान से हो जाला, बहुत बड़ा जथा ना रहे दिमागदार, ठीक है? पहिले से अगर हमें बुद्धि देले होती, पहिले से करत ऐसन गलती ना कले होती। ठीक है। जब गलती कर देले तो अब का करी ओके विधि? मराए गए, गलती कर गए नहीं, हमरे घर रहे, दूसरे का जन्मल, हम अपने विरासत पे राज दे देते। हो आए, हो आए के देते उनकर। जो ओकरे गद्दी पे हुआ, हमरे गद्दी पे ककरो भी हम विरासत देब तो के रखे भी ना। वो तो तू रखबू, तार बेटउओ रखी, तार भतरो। जो लड़ाई उड़ाई जाए, का करे? हाँ, मरावा। हाँ, तो फसादी केस में मरबू, जिंदगी भर में पिसबू जाके। ए, रे, हम अपन, ए, ने हर जगह के देब, हम अपन विरासत अपने गद्दी पे ना बियाए देब हम यहाँ। हाँ, तो बियाह न देबू तो हम कम ना। चिल्लो मत, चिल्लो मत ना, तब बच्चा जने जुटिया ना, तब तुम आ छोटका भाई हमरे हाथ में का होता? अरे, अपने बेटी को दियो तो ना। देवारा। तो छोटको भाई तो दूसरे पैदा कैले हैं, आ बतिया वाला भइल है। एकरे हार्ट आ गए। हार्ट नहीं, निपुरा लाए हैं। बहिनी, हम तो कहती ओके चला घरे में से निकाला। चलो, यही हम आ ये हो मारी जाई, उ जाई रही, कुहू, कुहू के एक का दुबारी आ लई, दूसर का बेरी हार्ट है, तीसर का बेरी आई तो चलू जाई। चल, पहले ओके छीने घरे में से निकाला बहिनी, अब का करी, हम हने सब जिंदगी नाश कर दे, बुढ़िया के चक्कर में कुल भयल। मन तो कहता है, एक टिटो चीज दिन मर जाए बहिनी। हाँ, इतना दिन हमने चिल्लाए, बूढ़ा, ए बूढ़ा, ए बूढ़ा। उछड़त बाइन। हटते ही करेजवा दबाव, करेजवा दबाव, बैठा लेते दबाव करेजवा। माई, माई, ये माई। अरे मोरी माई, एकरे सासू सास के ना तनी पनिया ना दी, चाहियो मंगौलिस, पियो ना पौलिस। चला नहीं करे, लेकिन परमानी के तोर माई चले। पहले ओके देखा, छिनरी के जल्दी रही तो हमने के चला ओके भगावा यहाँ से, कदा कैसे तो कहाँ गइले? कहाँ गइले ओके भगावे रे घर से? माई, हमरे घर में खुद ही रह गया, ठिकाना रे। चला बहिनी, चला। अरे भगा जा, तो लोग ना रह दे दोनों मिलिन के। ताला मार दे घरे में। अरे मैं अब हो, और फोड़ कुछ नहीं भी, हमरे घर की इज्जत बले, आज घरे में कौनो ना हला दे। चले जा, आज ना हम घरे से केहू ना रह देबा। आज निकला हमरे घरे से, निकल ले, कहाँ गइले? निकल, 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 निकल। आ, निकल। दुल्हनिया। दुल्हनिया, ओ, कहूँ के ना रह देबा हम यहीं में, ओ। यहाँ रे, यहाँ रे। यहाँ आवा बहिनी। आ, निकल, निकल, निकल। निकल, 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 निकल। कौनो ना घर में ना रह देबा। अरे बहिनी, लड़कवा, लड़किया ढंग नहीं। कौन मर गया? अपने संग से तू हमारे को जिंदगी नाश करत हो, लजैलू ना तू। कौनो दिन घरे का कर दी, गलती हो गई, प्लीज माफ कर दो। हमरे माफ करे के बस का ना बनी, हम तू माफ कर दे, अपन भाई बोलावा जा। यहाँ और जने हाथे गोड़े आए। आज हम अपने घर में रह जाते, बहिनी भाई दिन में आई। इधर मार और दे, बहिनी जाती वहाँ से। बहिनी भाई दिन हमारी इज्जत बनी। ई हमरे अपनी सड़ल का थोबरा लेके हमरे घर में मुंह जिन करा। उनका लड़का दे के फिर आई। मतलब मुहवा तू रोज तोप के जा। हवा, हवा के रोज सबकर दे दे के आईबू? तोरे शर्म ना हमारे, अब प्यार वाला, प्यार के चीज हाँ, तो प्यार दे अपने यार के दे के आवा। हाँ, तो यार के दे के आई। नहीं आईबू ना। का लेबे, का ले प्यार से ना मानबू तू? जा पुलिस दरोगा के थाने। तोहार इतना डंडवा हिरका दे पुलिसवा। आवा ए, हमरे सतकुल का नाम तू कैलू हऊ, आवा। आवा माई, है हर जाई। भले कैसे चली ज्यादा खतरनाक तो हम बताया ना, तो मत टिटू चिड्डी ता मत करिए। मत हो के दे, मतरिया, मतरिया घर के पड़ल है, माई कह रहे जाओ दूसरे के देख ला, अब ना बोलिए तोरे। हमारे तो कुछ बोलिए नहीं। तोरे ऐसे रहो, जा, जात ले अपन खटिया में चेप सुतब, न तो लोगन के नाई। अरे मतारी नहीं, नारद पहलवान हो। हाँ, तो ई कुल ओकरे मन का भल। ओकरे मन में, अब सब पूछी काहे पतोहिया आइल, तीसरा दिन गइल तो जाके बताया, वहीं थुकवाया। थूकी सब ऐसन कह दे कि बहाना कह दे रे, कह दे गइले आधार कह दे दूसरे के बियाह आइल ले। सुनता हो, कथा गइले दूसरे बियाह। दूसरे के जन्म लेके ले भगा देना रह दे। ई ना जाना था कि कुल हमार गड़िया मार लिहे, खान पियन छोड़ देंगे। छोड़ दे कुल, जिन आवा कौनो। कौनो का हमार जरूरत ना, हमरे इतना बिटिया बेटा खुदा है हुआ। तोहर मतारी नासी है, चला हटा। का करी बनी, हम अपने घरे दुआरे जाती, हटा ई कुल झंझट मारी में के परी। हटा, हम जाती खाना बनावे।